चली हाली हाली, पता न कहाँ गवा नदिया गाड़ा, देखातो अरे ना। कहाँ जात हऊ हे छोटका? ला, तो टोक दू। ऐसा ना हो जैसे ले चढ़ जाबू ऊपर आए। चढ़ जाबू ऊपर। एक जने हमहू माई झगड़ा करिन और तू टोकत हऊ, कहाँ जात हऊ, कहाँ जात हऊ? सब जने जात हऊ, हम तो ना पूछी। अरे, इतना बड़ा शुभ काम में ना जात हऊ, टोक दे तो तोहार कुल बेकार होई गे। शुभ काम रहा बहिनी। अच्छा। क्या भाई, शादी में शुभ ना बाटे? एक जना नहु झगड़ा करीन और तोहू टोक दू, और मामा पता न कहाँ गए, नदी गाड़ू अनाथ हैं, देखा उनकर कौन फरमाइश रहत है। के और झगड़ा करे तोहसे? उहे नंदिया जौन बाटे, जौन आए हैं माई। एकर का मतलब, नंद हईन तो तोहरे करेजा हरदम मेलझते रही है। अरे तनी हुक सुन लेवा करा, ओकर घर नालायक बा, त एकर का मतलब अरे दीदी, बाटे? तो एकर का मतलब, हम कहत हन कि लहंगा पहन के जात हऊ, लहंगा पहने हऊ, हमार भैया कमाए कमाए देत हन, तो ये कुल तू उड़ावा, ई कुल उनकर फर्ज बा काहे के? अब शादी बियाह होई गन, अपने घरे मलिकाना देखाई, हमर लोग मलकिन बनी है। अरे तो नाही तो कौन जरूरत तोहे ताना मेखड़ा मारे के बाटे, उहू घर बन जाई, चली जाई है विदा विदाई कई हाँ, देबै। तो उनकर कौन जरूरी? तू लड़बू, हम जानत है तू ही ओरी से लड़बू। काहे ना लड़ब, हमार ननद बा त हम ना लड़बे? हम ना लड़बे, जो तोहे ऐसे कहती तो तोहू अब छरछरा तू। हमें काहे, हमार देखिए हम ओइसे कहबै। अच्छा, भले देखा, हम छरछराब नाय, ज्यादा तोहसे बतियइबो ना करब। जा तू तो केहू के न डरातू, न लजातू, न तोहरे लाज शरम बा, कुछ ना बाटे। हम तो भैया जात है, जा। हाँ, जा, जा, तोहरे बड़ा, बड़ी सब लाज शरम वाली भा हैं। हाँ, देख ले। ये भगवान, का बताई।